ऐसे, साला छिना, छिना। अच्छा, ये बतावा। हाँ, मार दे, मारा, मारा बे, अइबी मेरे घरे। एको काम धंधा इतना नाई फरियात बा, हवा बतास इतना चलत बा, जैसे शरीर एकदम चिरचिरा जात बाटे। ये के जाते? ए छोटका, अरे कहाँ जात हो? यहाँ बा। का दीदी? कहाँ चलू ई घमेला उमेला लेके? घमेला लेके जात रहली, आलू आने मांगे तनी। आलू, आलू मांगा? हाँ, बड़की काकी के ले गलन उधार ना, वही ले गला लिए। उधारो देलू का बड़की काकी के? हम कौन धनखी नहीं केहू के उधार देब, हम गललू उधार आने, मतलब देल है, उ जाती आने। आना जात हो? हाँ। चला, वो तो खाना तो काम करलू ये। हाँ, उनका अलुइया खनात हउआ, खिचड़ी उचड़ी पठौनी है, कुछ अलुइया उनकर हउआ, तो हमें कहनी आए के उठाए ले, जो सड़त हउआ। सड़त। खाली जो सड़ल होए, ओके काट के निकाल, जो नीमन ओके बनाए लेवे। को बनी सड़ल गलल तू आलू लेत हो? काहे बनी मंडिया में तो कचराला लतवा से तोके बहुत जल्दी ली लेलू तू। अरे कचराला तो ओके धो देबू, सफा हो जाई। अब सड़लका आलू ये धो देबू तो का सड़लका निकल जाई का? कलिया तू नैहरे जात रहलू है ने? हाँ। बता, अरे दीदी, तू नैहरे जात रहलू, हम घास के कर रंजनवा मिलल है ने? हाँ। का बताई हम? का भयल? का बताई जाए दा? अरे काहे? हमार देवरान बहुत बढ़िया हुआ, बेचारी बड़ी काम धंधा कराला। हम बताई ने? हाँ। ये कहा थे हमके कहाँ जाथिन रे, उ दीदी कहाँ जाथिन? हाँ। तो कहा थे कि का भैया दीदी कहाँ जाथिन? अरे जब देखा तब लुगरी उठाए के चलती रहे नहीं हमेशा। अच्छा। हाँ। तो ठीक, हम तो नैहरे जाता है और भतीजा के बर्थडे रहल, आ वही के 1 घंटा 2 घंटा में रहल, तो हमार देवरान ऐसे कहे के जात रे बहुत रोवत रहल, का मत जा दीदी, तू चल जेबी तो कैसे हम रहब अकेले? रोवे के ना बहिनी, ललकी साड़ी पहिर के जाता रहू, कहत हिन कि ये बुढ़ाइल चल जाते, चल लड़का होई गए, लेकिन उनकर चर्बी उतने हो गए। हमार देवरान? तब का चैनवा कहत रहे कि ऐसे चलत रहे, देखी चैनवा बूढ़ा चढ़ौले हैं, हम वही में से बंटवाए लेब, आधा कटवाए लेबे। बूढ़ा नाई चढ़ौले हैं, हमार आदमी कमा के देले, बूढ़ा बूढ़ा नाई हम चढ़ौले हैं, बूढ़ा तो हम चानी के सिकड़ी चढ़ौले रहली। अब हमें का मालूम, हम कही कि और खाना पीना बनल हो ना, कहत हिया कि काहे खाना पीना बना, अब आइए ना, अब अलगउए होई, और शायद पेटिया एक्के है ना, समनिया रखा ले पेटिया में। हाँ। तो लड़का कपड़ा सपड़ा हुआ, का दे फेंक पवार देबे। काहे फेंक पवार दे? बूढ़ा के बक्सा, बूढ़ा के हमारे बक्सा पता नहीं। मजे का बड़ा कहो। बहुत, बहुत शिकायत का, का नैहरे के पकड़ा लानी है, उखी रारी के कुछ, कुछ कहा जाए। हमार देवरानी से कतरा? हाँ। गइले में नहीं पूछा, पूछैबू? अब पूछैबू का, एमन कौन, हम पहले बतिया सुन ला। हाँ। और कहत हिया कि फिर कि आदमी के मेहर बसुआ बनाई के रखे ले बड़की हमार, जितना आदमी काल उतना आदमी सुने ने। आई हो माई, सच्चू? तब का? अब शायद भैया गल हने कतौ तोरे बहिनिया के लियाई के दवाई ववाई देवावे। हाँ। काहे रे, ओकर बहिन इतनी बाहर खा लिया कि हमरे जेठौते के लेके घूमत ही रहा हुआ है। हमार बहिन हमसे पूछ के गइलल, इतनी ओकर हिम्मत ऐसे काले ओकर हम जबनिया पकड़ के खींच जबनिया लेबा। का बहिनी, अब बहुत उल्टा सीधा काले, हमें जाके आलू आना, हम चलत ही ने। सही बताए, काले आना। सही, सही बतावत ही, हम चलत हई। आई गन भैया। अरे, का हो? भैया, आई गन, अच्छा। हम जात ही ना दीदी, सोच समझ के रहे, इतना जाले बहुत तेज किया। हे? का लेवे यार? या लेवा ना आइल। हाँ। हई जो रंजनवा तार भैया ना हुआ? हाँ, हाँ। उ कहत हुआ कि हमके छिनारा लगावत हुआ। कहत कि नैहरे उखी रहरी पकड़ाई लेनी। अरे, जाए देख, लगावे तो लगाए से का होत है? हमरे बहिनी के तू रखले जब है? देख, की? तू, जब छोटकी हमर बहिनिया, जब बेचुन पड़ा तो कहत है इनकी, तार भैया उससे कहले सकी लेके अपने इनके बहिनिया बाहर खा लो, लेके घुमावत है, रखले। जवन कह दे तो हम बांध लेबू। बिना कहले देखा, बिना पानी में ना पड़ले बसाला नहीं, ई सोच ले। अच्छा, ई बताता देखे रहे। हम देखे रहे, अभी अपने कान से सुने तो कह के जात हो। कान से सुने थे तो झूठो कैसे कहते हैं? कलिया हम नैहरे गल तो ओके कैसे पता रहा? हाँ? हम कलिया नैहरे गल तो ओके कैसे पता? ई कहले से ना तो जनले से कैसे हो? ई बतावा। अरे, उन्हन काम है, ये। उन्हन काम ना है, तोरे भेउए के काम है। उ कैसे कुल बतिया जानत हमरे घर मा का? अब कैसे बक्सा में कपड़ा रख ले इला, तो ओके कैसे पता कुल के लड़कन कपड़ा रख ले इला ओकरे में? अरे। हम बोलावत है, पूछब। अब अंदाज गए तीर ठोके हुए। हाँ, तोके कुल विश्वास भाई का भय ऊपर। ए रंजना, रंजनवा। का होई गे? लड़का भला खेला ला। केकरे हो जी? तोर मेहरिया के। अरे केकरे? लोडे ना लइका का सबक। त हमरे भला लेबा? तू तो ऑपरेशन करवा लू ना। नहीं तो तू पूछता है ऐसे। लाख करवा ले हैं। लाख करवा ले ना। का दीदी? तोरे ज्यादा पंख जाम गला उड़त हउ का आजकल? का भइल हो? का भइल? का तो लइका भा हो? सच्ची में? हमरे नहीं। अरे बुढ़ाई दे लइका होए, के बात मानत हो? आइले। का चिल्लात हो? अच्छा, लइका होए तोहरे सबको होए अब की? ई बता, हाँ। हऊ जौन ना होगा, का जौन हऊ मोटकी जौन हो, ओकर नमवा कनी का हो, का ऊ जौन रहल हो, पहेटुआ के माई रहल ना? हाँ। पहेटुआ के माई से तू का कहले आई? पहेटुआ के माई? हाँ। पहेटुआ के माई हमसे मिलले ही ना रही। मिलले ना रहा? ना। ऐसे झूठ मत बोल। हम कल नैहरे गइली तो ओके कैसे पता हो गल? तू जब गइलू है ना, त हम घरवा में कपड़ा सरियावत रहली, अलमरिया के लगवा रहली है। हाँ। तब उ आईनी है, त कहत ही, "कुल केकर कपड़वा है?" त हम कहली, "बड़की दीदी के बच्चन के कपड़ा।" तो देखली ना, तो कैसे उ आइल? अबे का कहलस कि हम देखले नहीं, देखला। दू बात पकड़ा था कि ना पकड़ा था अपने, का अपने मुँह से? घरे आला। का हो गया? अरे, ई का? अरे, एकर कहे मतलब हम जो मेहरारू दूसर रखे, एकर बहिन। का हो गया? यार, पहेटुआ के माई से कहले हई कि हमरे बहिनी के, इनका बहिन बाहर खा लो, अपने आदमी के रखवौले हई। बताओ, इन रखले हमरे बहिनी के, ई कलिन भैया के लेके घूमा। तू के रखा, तोरे बहिनियों के रखा, का दिक्कत बा? हाँ, और का? तो तोरे बहिन हो ना, तो तोरे बहिन के रखा। हाँ, हाँ, रख ले, हमारा मुँह बा, मुँह ए बगल पिछवारे घूम जाए। अच्छा, ई बता, हमके कहिया देखले रहली, उखी रहली पकड़ात रे? कहिया देखले रहली? कवन कहले से? वही कहले से। भाई, ओकर मम्मी पहेटुआ के। अरे दीदी, तोहरा तो इतना मानत जानत रहा, तू का ओकर चक्कर में पड़ गऊ? पूछैबी त? पूछावा, बुलावा ओके। त ना खुद कहले? नहीं, वो देखा, वो देखा, वो जात है, वो तो मंगन है ये। अरे यार, जवान। अरे, ई किचान मेहरारू को ना एकदम घरे घरे है। घरे घरे नहीं है। ऐसा ना, ओके चला, वो कहाँ, ओके गोल गोल कहाँ घूमत हो, चला अंदर। अंदर ना जाइए, अभी ना पूछवाउले। जा, पूछा और पूछवावा। ई है, ई है, झगड़ा लगौले। सुनो, सुनो, जा, पूछ, पूछवा का, जा, जा। जा, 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 पूछ, पूछवा का बा। जा, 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 पूछा दे। और कौनो नहीं दीदी, उनके यही बोलवावा। यही बोलवाई? हाँ, बोलवावा। आ अगर झूठ निकल गल ना, तो उनकर हम हाँ, जो, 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 अगर सच नहीं तो तुके निहुरा के मार। वो आवत, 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 आवत। ए, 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 तैसे बुला के लेके वो आवत। अरे, ए, ए, यहाँ छुटकी, यहाँ, यहाँ। का दीदी? का रे, कैसे नींद ना पोली, कट्टू करी कपार देख ले। ताला मारल ह। ताला मारल ह। और छोटका ठीक ठाक हऊ? तू का चढ़ा बढ़ा गइलू है, छोटका ठीक ठाक हऊ? का चढ़ा गइली बहिनी, तोहर दिमाग से हमेशा कड़कड़ाए लालू। सज्जा ओ दिन जेठानी का तू उखी रह रे, आ जालू बहुत ना। आई हो दीदी, हम का बताई, कहल ना जा, तू कुछ एक टप आलू दे दे, हम जाए के घरे। अरे आलू भाड़ में जा, पहले सही बतावा। सही का? कानी नैहर तारी बार है। और का सही? खबरदार से हम एको जबान नाहीं बोले रहे। जब नैहरवा जाता नहीं, क्या काले रहा? लड़ाऊ काले रहा नहीं? ई फेटा मार सकनी, हम ना मार सकीला। अपने आप के 30 मारसा मत बना करा। एक तो और घर से का फाड़ के खाबू हमें तू? आय? नहीं, फाड़ खाबू? कैसे तू हमरा जेठानी के चढ़ाऊ है? कहा दीदी, चैन तोड़वावे का तानी, इहे चैन सोने के। अब हमें कैसे पता कि चैन ए दीदी, हम ई बात कहले ना आई। अब हम मुँह के लोला तोड़ देब तोहार, जानू ना। तोड़ दे, तोड़ दे, ई झूठ कहे, ये को लाग लगाई भी घरे हमरे, दू चूल्हा करवाओ चाहती का? कि मर घरे में हमरे ऑनलाइन अलमारी में कपड़ा चपकत रहली, हुआ देखे रही ना, ना, इनके चर्बी चढ़ल ना है, कि एकरे इतना बड़ा अलमारी बाटे ना, ना। ललकी साड़िया बहुत बढ़िया दे दे हमें, एक दिन पहिरे बिना। भाई, जौन तमाचा मारब, नाचा लगबू यही जा। एकरे अंदर लालच। मारो बाबा, सही मारो बाबा, खींच के कैसे सही रहो बहिनी? काली काल तो देवरान जौन का हुआ, तू सुनबो बड़ी बात क्या बात हो? हम पागल हो गईली। तोहार सुनी, तोहार सुनी, भी देवरानी के सुनी, आई लो हमार घर बिगाड़ा, हमरे घर में आग लगावा आई लो। देवरान के आग लगावत का, उ काले रात तड़ी पार है, नहीं से समझो हम का करी? अरे हाँ। ढेर बोल, बोल, काट। दे, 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 दे। ओन्हाई के नहीं धर देते हो, जानो। ले रे, ऐसे। दस लाख छेना, छेना। अच्छा, ये बतावा। हाँ, मार दे, मारा। मार दे, आई भी मेरे घरे। का दीदी? सामान के घर में सामान। अरे, हाँ, हाँ, मरे अरे, हम के मार, आ, आ, हर जगह आया। अरे, अपन जाई, ले। ले, माई नहीं त, ई देश का चार बाज अपना, ये घरे, वो घरे जात मुँह मारे बाबू, तो हमने में आग लगावे। हाँ? आज के बाद उसे बोले मत, अपने घरे आई, कोई झाड़ू लेके दौड़ाए। झाड़ू लेके दौड़ा, पहले लोग जा, हमरे घरे आई जा, तब मार के जात है। ये घरे देखा इतना दावा के निमन कि मेरे घरे हमने के मार के यहाँ से जात है। उहे ना? चल, जो खाना बनौले ही ना, हाँ। लिया, मदे खाना भूख लगल है। लेके आ फट से मेरे घर में।